अरे काका, राम राम। राम राम, राम राम, राम। कहाँ कहाँ घूमत है? बस घूमत ना, ऐसे जात ही कुछ काम से। बहुत दिन बाद लेकिन देखाना है। हाँ यार, बहुत दिन बाद तो मिले। लेकिन काका, पहिले सुनावत रहे कि एक शायरी मारत रहे, बहुत मजी आवत रहा। कुछ दिमाग टेंशन में है हो। देखा, एक आध सुनावा, तोहार टेंशन ऑटोमेटिक दूर होइ जाए। दूर होइ जाए? तोहरे मुँहे बहुत निको लागत है। सुना दे? हाँ, सुनाओ काका। भैया हमरे भारत का बढ़ता हुआ जमाना। वाह, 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 वाह। भैया हमरे भारत का बढ़ता हुआ जमाना, और जहाँ पे होवे कथा भागवत, वहाँ पे शोर मचाना। वाह, वाह। और जहाँ होए आल्हा नौटंकी, 3 कोस तक जाना। जाना। बजा नगारा नौटंकी के, हाँ। लौंडे बने जनाना, और नाचे गावे तान लगावे, कमर तीन बल खाना। वाह, वाह। भैया हमरे भारत का बढ़ता हुआ जमाना। 60 साल के बुढ़ऊ दादा, 60 साल के बुढ़ऊ दादा, नौखिल दुलहिन लाना। वाह, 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 वाह। मुँह में उनके दांत नहीं है, रोजे सतुआ खाना। वाह, वाह। भैया हमरे भारत का बढ़ता हुआ जमाना। कंप्यूटर से कानून होइ गवा। हाँ। और बफर सिस्टम के खाना। खाना। और घरे घरे मा भइल मोबाइल, सुने भोजपुरिया गाना। वाह, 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 वाह। हाँ। शंकर जी कहे पार्वती से, शंकर जी कहे पार्वती से, ऐसा युग एक दिन आएगा। आएगा। और इंटरनेट से बच्चा होगा मर्द खड़ा, पछताएगा। आएगा। वाह, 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 वाह। अच्छा भैया। हाँ, काका, लेकिन बहुत मजा आए। हाँ। देखिया, एक नंबर शायर रहा, जान लगा 10 मिनट रुक जाए, पूरा चोला आनंद कइ देते हैं। चला, अब जल्दी चली। चला।